दाई रे दादा, हमार मोटकी बिटियवा आइ गए। आइ जा बहिनी, आइ जा, आइ जा। ई बैगवा उतारि के धर दे बहिनी, अब आओ बैठे हमरे बगलिया। रे मोरी मैया, केतने दिन पर हमार बिटिया है। अच्छा, ई बताओ बच्चा, गवहिया लाए रहे छोड़े कि अकेले चली आयो है? नाही अम्मा, हमें केउ छोड़े वड़े नाही आवा रहा, हम अपना चली आन है। घर से हमार जीव कचाई गया रहा। उ का है ना, उ दखिनहिया अउ ललकी रोज नखड़ा बनाए बनाए सूती रहथिन रोज। कहियो केहू का मूड़ पिराई, कहियो केहू का पेट पिराई, त रोज सब बेमारे रहथिन नखड़ा बनाए के। त हमहीं का कुल कमवा करे के परत है। हाँ, खाना पानी कुल करे के परत है, चौका बर्तन गोबर पानी कुल करे के परत है। त वही ना, त हम चली आन अम्मा रिसियाए के। हम कहन कि अब जाब माई खिया, अब भौजी हमार है यही, त मजे से हम बैठ के खाब, भौजी हमार बनइबे करी। काहे नाई बिटिया, काहे नाई, मने हो दिया खाओ। हाँ, त उहे सोच के चली आन कि चलब नैहरे में ठाट से बैठ के खाबे। बहुत बढ़िया से तुहे हम खवाइब, बैठाए के खायु तू ठाट से। ये मोटकनौ हमका समझ का ली हैं, नौकर चाकर बनाए के रखी हैं हमें। हम खाना बनाई तबे खइहैं, हम कुल टहल करी त ये महारानी बनी बैठी रहिहैं। खवाइब तुहके नीक के हम। पतोहिया, अरे वाह पतोहिया, कहाँ ही बहिनी? तनी हन्ने आ, देख के आवा बाटे, तनी पानी वानी ले आ, गोड़ वोड़ धोए दे। अरे हो देखा, ई त हमार बड़की जीजी आइ गई, हमरे नंदा रानी। हाँ भौजी, का करी, अम्मा के आ तहार बहुत याद आवत रहा, बहुत तगड़ा मुँह लाग रहा, त हम कहन तिनची चली भेंटाए आई। अब बहुत बढ़िया किहु बहिनी, तहार घर दुआर हुए, तहार नैहर हुए, तू 1 घंटा रहो, 2 घंटा रहो, साँझी भरे में चली जाओ, तहार मर्जी। आओ हाँ, पानी वानी काव दी तोहका, का तहार गोड़ वोड़ धोई, तहार घर दुआर हुए। आओ, आइ के तू पानी वानी पी लियो अपन। हाँ, हाँ, ठीक है, त कहती बिया पतोहिया। जा बच्चा, जा, पानी धानी पी ले, आज टहर घूम, आ देख का बनाए के धरे ही दुलहिनिया, खाए पी ले। का करी बहिनी, सोचन रहा कि रहब 4-6 महीना, घर से रिसिया के चली आए ना, तब भौजी हमरे कहती 1 घंटा 2 घंटा या साँझी भर में चली जाबू। देखा ये, आ बहिनी, आ हमरे साथे। अरे हो, देखा हो, देखा बहिनी, ओतना खानवा रहा, आ एन्हन दूनो त लइके बैठ गइन खाए। त अब बहिनी तुहका हम काव देई खाए का? एक काम करौ ना कि वह दे रोटिया बनावत रहन है, अटवा सना रखा बाटे, त चार ठो रोटिया सेंक लिया, आ का जानी कवन हुआ पाती लइके आन है, वही सिलिया पे रखा बाटे, आ चटनी पीस लियो, नून रोटी लइके खाए लियो। अब हाँ बहिनी, तिनका सैगर हाथे सेंके चार रोटी अपने ताई, आ दुइ रोटी हमरे ताई, आ दुइ रोटी अम्मा ताई। अहे बुआ, दुइ रोटी हमहू का चाही, हमहू का। अरे बाबू, ढेर रोज होइ गया, रोटी नाहीं बनाए त बड़ा कुल मुश्किल है। जाओ बहिनी, तू गजब बात करत हो। अच्छा, त अब हम चली थई, चली थई, तू बनाए खाए लिहो। अच्छा बहिनी, जौने का मारा त हम घर छोड़ हियाँ भागियन कि चूल्हा बारे के बनावे के ना पड़ी, चली नैहरे में बैठ के खाई, लेकिन ई चूल्हा हमार पीछा ना छोड़ी। हे बुआ, तू कब घर से चली, कब आए के हियाँ पहुँच गए? आ केतना जोर तू भुखान हो, घर से ना खावा चली रहा, जो तो आयु रोटी बनावे लागी हो। अरे बहिनी, कौनो नाई, चलो अपन घर हुए, बनाई लीत है। अब दाल चाउर हुए कि का हुए, कढ़ी हुए, फुलौरी लपटा, अम्मा तहरे बनाए रही, त तहरे लोग खाई लेत बाटे। नाई बचा त हम दू रोटी सेक के खाई लेब, ठीक है। नाही, नाही बुआ, तुहे का पता, हमार मम्मी खाना नाई बनावतीन, दादी बनावतीन, दादी। हमरे मम्मी कौनो काम नाई करतीन, कुल काम दादी करतीन। अरे मोरी मैया, ई का कहत ह बचवा लोगे? हाँ बुआ, हाँ, गोलुआ सही न कहत बाटे। अहे बुआ, जान पाए हो नून रोटी ना, हली हली खाए ले, ना बइहो खाए के बदाना होई। से सुख चैन चला गए। हे बुआ, हमरे अम्मी नाई हिन, हमार खनवा खाई लो, आइ के हाली हाली, ना बा आइ जाए कहूँ ना, तब बरस पड़िहैं, बरस पड़िहैं। नहीं, नहीं बहिनी, बाबू, तोहरे लोग खाओ, हमें बनाए बाटी रोटी, चटनी रोटी खाई लेब। हाली हाली खाई ली बहिनी, बड़ा भूखी लागी बिया। या देखा, मोटकनौ भैंसिया का बनाई का चार रोटी, बैठ गई हुआँ कि हम एक दाना तुहें खाए न दियब। या बहिनी, इला रोटिया लइ जाई ना, हमरे भैया भौजी आए बाटेन, त और बनाए बाटे, उहा लइ जाई। कुल ले जाई अपने भैया भौजी का खवाई दे, दो तीन जने और साथे बाटे, गेदहरवे बाटे, त एक बाल्टी दूध ले आन है गारी के, दूध रोटी ले जाई खवाई दी। छोड़ा, छोड़ा, रोटी लेके जाई, बची त खायो, नहीं त फिर से बनायो तब खायो। जा बहिनी, मारे भूखी के लागी बे, आए न जब से एक बूंद पनिया नाई पियन है। ए हमार भौजाई हुए कि हमरा खातिर नागिन या नागिन। का करे हमार माई, हमरे माई के जांगर नाई रह गया नाई, अपने बिटिया कैसे उपास से सुतत थोड़ी देखी पावत, चाहे बना के खियावत। बहिनी चार छह रोटी बनाई बा, केहन हो खा के बदा नाई भा। भौजी के भैया भौजी आइ गए, लेकिन न खवाई दिहिन। जाइत ही नींद लागी त सोती जाब, ना बनाइब ना खाब। ये हतिया खा, कैसे महारानी आइ के पसर गई, कुंटल भरे का, हमार खटियो तू ढरी है। अरे आ बहिनी। हाँ भौजी। का है ना कि हमारे भौजी खाइन वाइन, भैया खाइन पीन त तिनची आराम करबेन, त बहिनी खटिया एक ही बाटे, और खटिया नाई है तिनची ना, तो ई भुइयां सुती जाते, त अपने भौजी भैया का हम खटिया पे सुताई दीत। हाँ? अरे बहिनी, नाराज ना होया, काउ नाराज होबो? आखिर में घर दुआर तहरा है, सुख पराई ता तहरा है, दुख पराई ता तहरा है। अब हमारे भौजी हुए ता, वह कहूँ जइहें ता हम बुराई करिहें बहिनी, ना सुख सुविधा पइहें ता। ठीक बाटे भौजी, हम नीचे सूती जाइत है, ले आओ अपने भैया भौजी का सुताओ पलंग पे। अरे बहिनी, हम मिठुआए, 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 मिठुआए अपने मोटकनौ नंद का गलाइब। अइसन इनका चर्बिया हम झारब ना कि दुबराए के सीक होइ जइहें सीक। ए जानी ना पइहें कि हमार भौजैया कवन चाल चलती बिया।